आज के बाद जो हमरे लड़का का तू हाथ लगायो तो हाथ, दोनों हाथ काट डारब का बताई देते। जरिए से काट के लूला कई के तुहें हम बैठाई। नहीं लड़का हुआ कलजुगहा, न बाप का पता न ससुर का, इनका था कहाँ से आए, कौनी मेर आए हैं, हम नाहीं मानित आपन लड़का है ना, ठीक है? अब ओकरे ऊपर से सार अत्याचार करत है, सोझा सोझा मेरे ऊपर आ, हैं? बताओ यार, संझई ना ससुरा सोई जाई, अब ठीक रात के 11 बजे एकर आँख खुल जाई, ओकरे बाद 4 बजे सवेरे तक सार सोई नहीं। हाँ, लड़का वही, लड़का तो नाहीं मानित का, हम आपन लड़का ना मानब, ना मानब, ना मानब, का बताई जाता है। ए तबलदार के दमाद, तोहरे माने ना माने कौनो फरक नाहीं परत। बियाह के आए हैं, भगाए नाहीं आए ना घरे। और दोबारा ई बात तोहरे जबानी पे ना आवे ना तो राखी लगाए खींच लिया जबनिया तोहार। हमरे लड़का का कौनो तरीके के कष्ट हम बर्दाश्त न करब आज के बाद। आज देख लिया ना, तुहें छोड़े जाई थे, काश पहली दफा हम देखे हैं। मने काहे बबरान हो मेरचू तू? उ झीन भरे के लड़का अनबोलता, बताओ, अनबोलता लड़का भगवान के रूप होत है। वैसे का दुश्मनी है तो का रे, हाँ? जब होत है तब ओका धई के हेंगा देती ते, बिना मतलब के मारत पीटत। ई देखो यस है कि भगवान न माफ करिहैं तुहें। ई बहुत बड़ा पाप कर्म है, जानो? अनबोलता लड़का के ऊपर हाथ उठइबो तू, ई बिल्कुल बर्दाश्त के बाहर है, मेरचू का बताई देत बा, ठीक न खाई हम। अरे हमरो कष्टवा सुन लेबो, तोरे सब नाश बनाई का कि हम जाई कहूँ भागी, जान माउर खाई। आय, ई लड़का बहुत खतरनाक सार है। ये भाई 3 साल का है, करे इतना दिमाग है जेकर कौनो जवाब नहीं है। ससुरा 4 बजे दिन में सोवत है, ठीक को ठीक 11 बजे जाई सब बिस्तर अब जाए बैठा, फट से एकर आँख खुल जाई और सवेरे 4 बजे तक एकरे आँख में फूटा नहीं पड़ी। के इतना दिमाग एकरे कहाँ से आई बताओ, हमें कहाँ से आए? आय? जब ई ब्याह में मैया लइके आए रही है, का ये दहेज मामा मिला रहा, तू ना जानते कुछ, हकीकत एकर जानो। अब ई सारा अत्याचार कर रहा है हमरे ऊपर, साफ है, साफ अत्याचार। अरे सारे, कौने जन्म का दुश्मनी हमसे निकाला था इस तरह, हाँ? मेरचुआ, कौने जन्म का दुश्मनी हमसे निकाल? ससुर नहीं का तुहें समझावत समझावत हमार जबान खियाल गए कि अब तोहरे मूड़ पटके कुछ न बदली, समझो कि नहीं समझो? फिर तुहें एक दाईं समझाई, लड़का दिन मा ना सोवे दे, ना सोवाव का, दिना महिया जगाए रख, कौनो मेर के संझावक सोवे जौने, तब तू सार मतिमंद, बुद्धि तोहार भ्रष्ट होई गए, घास चरे चली गए है, मार के एकदम से इज्जत हमार गोड़े पे लपटियान हो तू और कुछ नहीं। अरे तो कुछ लाठी डंडा ले रहे हैं, गड़ासा उठाए रहे हैं, बाल आई फोरो जात रहे हैं, नहीं हम सोत रहे ससुरिये परा दिन मा, वह कान पकड़ के आँख जाने कि उठ के बैठ ना सो सारे दिना महिया, नहीं रतिया भर करवासन करबे। यह जान लियो बप्पा कि दहेज में मिला लड़का हमरे लिए दिन पर दिन घातक होता जा रहा है, ठीक है? हम आपन सारी संपदा जन नहीं तो न दियब कौनो कर में, चाहे हम टूक टूक उड़ जाई। एका बताई दे एक बार, या जौन है हमरे का बताई दे, तू नाश बलई गयो, हमार जिंदगिया गुअर गयो, बर्बाद कर दियो, उख मजला के हमरे खोपड़ी धर दियो। अब आए हुए हर काम हमरे टेंगरिया आवे, या नहीं तू लइके सो अपने लगे। एका जान अगर सुखी देखा चाहत हो हमें तो नहीं तू अपने लगे लइके सो, एका बताई दे। ऐसा है मेरचू कि एक काम करो, तू हमार बात मानो, जवन कुछ है जस है, वका भगवान के प्रसाद मान के और संतोख मान के रहो। जतना तू सोचबो, वतना तुहें कष्ट होई, तकलीफ होई। या तो भाई पहिले देख ले होते का कोई तू मामला, पहिले देख नहीं पायो। अब तू मूड़ पटकव, केतना मूड़ पटकव, कुछ बनी बगदी नहीं, प्रेम से रहे शुरू कर दो तू, ठीक है? अरे यह समझाई थे का सारे का 3 साल के दिन बीत गए, कहियो न बीता होई, एक्को दिन सुख से न बीता होई, जहिया का सारे हम समझाए न हो, लेकिन सार बौरान है, साफ है, साफ और कुछ नहीं। ना, ना, तो जीतै माछी तो ना लील पाई है, मेरचू एका जान लियो, तो जीतै माछी ना लीलब, ना लीलब, ना लीलब, का बताई देत है। ई लड़का, तू लड़का अपने लगे सो, ठीक है? ई दुब्बक है ससुरा हमरे जिंदगी में, जान लियो का।